प्रधान, यू गाँव में यहाँ कोई काम नहीं करा रहा है। नाली जो है बहा दिहे सबकी, खड़ंजा उखरा परा है, खड़ंजा प अतना अतना पानी भरा है दादा। हम पानी उतर के यहाँ आए, यू कोई काम प्रधान नहीं करा रहा है, ना उसे कोई कुछ कहा दे। या बात तो तुम चच्चा सही कहा तो, हमरी लंकी जो नाली है अतनी गंदी पड़ी है, 6 महीना नहीं साफ करे थे, अतना मच्छर है कुछ कहे के नहीं, घर भर हमरे बीमार हैं। तुम लोग कुछ उनका कहतो तो नहीं हो प्रधान के यहाँ, हमरे सामने पड़ जाए तो इनका 50 गारी दे जाए कि यहाँ। अब की चच्चा तुम प्रधानी लड़ाओ। हाँ, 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 हम प्रधान लड़ब, अब की प्रधानी दादा, अब की हम लड़ब, वो सबको हमार सपोर्ट करे। और हाँ, जो कोटेदार का नहीं छोड़ो साला, अतना कम गल्ला देते, कुछ कहे के नहीं। सबका डबल डबल गल्ला देबे अगर प्रधानी हम जीत गए, और नाली बनवा देब, खड़ंजा बनवा देब, सबका एक एक सरकारी आवास देब। हाँ। और इनका कोटा खा जीबे, और इनकी प्रधानी तो अब की हमरे हाथ में आई जी, खाली सपोर्ट करो तुम सबको। तुम केवल चच्चा बातें करो, लेकिन प्रधान के सामने साला कोई बोलन नहीं है। हाँ, जरूर नहीं बोले, कहूँ प्रधान हमरे सामने पड़ जाए, इनका 50 गारी देबे, इनका लटी पटी सुना देबे, प्रधान का हम डराइत हैं। के दादा, बात सही कहन कि नहीं? हाँ। प्रधान हुइहैं अपने घर के हुइहैं, जब नाली जब दादा सही नहीं करे हैं तो उनका समझाए भाई ने। सही बात। अब ये जाके हम बात कह रहे हैं प्रधान से ने। अब के चच्चा सपोर्ट करे खाए। सबको हमका अगले वोट देउ, देखो फिर इनका औकात याद दिवा दे प्रधान के, जा रहे हैं फिर। ठीक, जाओ। सबका डबल डबल गल्ला देउ और डबल डबल कॉलोनी, खाली वोटे हमका देउ। हाँ, जा, तुमरी वोटे पक्की करा रहे हैं। ठीक, ठीक, जा रहे हैं, प्रधान समझाया जाके। जाओ। युह दे बैठे प्रधनवा, अबे जाके हाँ इनका समझा रहे हैं हम। प्रधान जी। नमस्ते झगड़ू। यो बताओ, का बवाल बनाए परे हो तुम पूरे गांव में यहाँ? न खड़ंजा बनवा रहे हो, न नाली सही करा रहे हो, और न कोई आवास दे रहे हो। गल्ला सबका तुम खाए गए हो। तुम जो है कोटेदार से नहीं मिले हो, और नरेगा के यहाँ ना एको पैसा होते, नरेगा के पैसा तुम खाए गए हो। कैसे में आलू प्रधान हो तुम? अरे झगड़ू भाई, परेशान क्यों हो, चिल्ला काहे रहे हो? हमारी पहले बात तो सुनिए। बात का तुम्हार सुने आए? यह खातिर तुमका वाँटे दिही कि ना प्रधान बनावा करा, कोई काम तुम ढंग का नहीं करे हो। और पूरे गांव के आदमी हमरे सपोर्ट में है। अगर तुम काम कायदे से नहीं करे हो तो तुम्हार प्रधानी हम खाए दी भाई। अरे हमरी बात तो सुनो यार झगड़ू, तुम फालतू में गुस्सा दिखाए रहे हो। तुम्हारे हम कोई बात नहीं सुनी भाई। और जाए के यहाँ जो है सब पूरे गांव के खड़ंजा उड़ंजा सही कराओ। पूरे कोई कह रहे वहाँ नाली पानी भरा जा रहा है तो कोई वहाँ पानी चुअत है तो कोई वहाँ निकरे वाला दिखाना है। कौने म्यालिक प्रधान हो तुम? प्रधान जी, हमका तुम कोई बवाल ना बताओ, पूरे ग्राम पंचायत का पैसा तुम खाए गए हो। अगर चले गए डीएम ऑफिस तो तुमका तुम्हार प्रधानी उरधानी सब चली जाए, ऊपर तक शिकायत कर दिया जाए के यहाँ प्रधानी तुम्हार उड़ गई। तुमका तो हम जेल भेज के मानब, ठीक है? हमका तुम हल्के में ले। अरे ये लो, जाके खर्चा करो जाके, काहे इतना गरमा रहे हो यार? इतना काफी है। अरे प्रधान जी, तुम हमार खास आदमी आओ, तुमका अगर कोई आधियो बात गाँव में कहा दे, हम उनका बहुत लटी पटी सुना देते हैं ना, और मार धार की बारी आ जाते हैं, हम कहते, "प्रधान जी का कोई गलत बात ना कह दे, वही हमरे घर के आए, परिवार के आ रहे हैं।" और जैसे मनवावे प्रधान जी, वैसे प्रधानी चलाओ। तुमका कोई आधी बात अगर कहा है, तो तुम हमका आके यहाँ बताओ, का हम समझा देबे। प्रधानी आए कोई खेत मूरी थोड़ो आए, जैसे मर्जी वैसे चले जी। तुम प्रधानी अपने हिसाब से नहीं चलाओ, और गाँव जो कोई जोन कहा दे, तुम हमका खाली बताओ। आधी रात के अगर प्रधान जी जरूरत तुमका पड़ जाए, तो तुम हमका फोन करो, हम आधी रात खड़े होइबे, और का। चलो फिर चल रहे हैं प्रधान जी, सलाम। सलाम भैया, जाओ, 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 जाओ। और चच्चा? हाँ, और सब बढ़िया है। का बात? वो प्रधान का सुनाए हो लटी पटी? अरे हाउ, तुम प्रधान सुनाए हैं लटी पटी। कतना ईमानदार आदमी है, दूरे से नहीं देखत है तो चच्चा सलाम, चच्चा सलाम करे लागत है। और ये जो नहीं, नालिन में ये पानी बही रहा है खड़ंजन पर जूस। अरे हाउ, तुम हो नालिन पे यहाँ पानी बही रहा, खड़ंजन में पानी भरा है, तो वहाँ प्रधान की कौन गलती? पानी बरसाने भगवान कि प्रधान बरसाए रहे हैं जो भरा है? देखो, ये बरसवानी पानी आए, यू नालिन में भरा रही, यू किधरो निकरे, जब चारा है नहीं तो का करा जाए? वो जौन कोटेदार गल्ला कम देते है, उका चच्चा? कोटेदार गल्ला कम देते है, तो उका अपने जेब से थोड़ो दे लागी। जितना अधिकारी हुआ तने गल्ला दिया है वो दादा, वत्ते तो गल्ला बाटी। और ये का वो कोटेदार अपने जेब से थोड़ो गल्ला सबका दे लागी। हाँ, तो जेब से नहीं। हाँ, अपने हिसाब से नहीं, जितना गल्ला है वो अपने हिसाब से बांटत है। कतने ईमानदार आदमी है कोटेदार और प्रधान। अच्छा चच्चा, बाकी बात छोड़ो, अबकिल तुम प्रधानी में खड़े हुए हो कि नहीं? हाँ, तुम हो, हम हुआँ प्रधानी में नहीं खड़े हुए बे दादा, इमा जो है बड़ा बवाल होए। और जब हमार चच्चा ही खड़े हैं प्रधानी में यहाँ और वो जीत गए रहे, तो हम प्रधानी में यहाँ काहे खड़े हुए बे? हमका लगत है प्रधान तरफ से तुमका कुछ खर्चा पानी मिल गया है। खर्चा पानी का हुआँ मिल गया, हम गेन प्रधान के समझाए जाए, तो कहा लग, "भैया, बरसात है, पानी भरा है, और हम आगे देख लिया बे।" तो हम गेन, "ठीक है, चल रहे हैं।" बताओ, कितने अच्छे से बोले थे, ये बताओ, खर्चा पानी, जाओ यार, तुम हो वहाँ। हाँ चचा, पार्टी मार गए हो। हाँ, हाँ।